फुलना, कहाँ चल परी अहा अपने सहेली के साथे घूमे? तोका घूमे फुर्सत नाहीं ना, ठीक है? चले क है जवन है, आज थोड़ी काम बाय खेते में है, और बगियवा से कंडी अंडी ढोए के लावे का है, ना बरस बुनिया जाई ना तो सब भीज जाई बहिनी। रहाई दियो, आज ना जाओ, आने दिन जाओ, चलो ढोवाई लियो। अरे आंटी जी, जाने दो, घूमने थोड़ी ना जा रही है, कॉलेज में एग्जाम होने वाला है, जाए किसी दिन कॉलेज में एंट्री तो ले ले। किसी दिन जाने नहीं देती हो, आपको सिर्फ काम से मतलब रहता है बस, चाहे ये पढ़े चाहे ना पढ़े। इसीलिए हम आज आए हैं इसको लेने आपके घर कि चले कम से कम कॉलेज में थोड़ा पता तो कर ले क्या कैसे होगा क्या नहीं। अरे हाँ बहिनी, हम तो तोहे भुलाइन गए रहन है हो, बतावे का है जवन है। कलिया उनके चरकुटी के बिटियावा जवन है पूछत रही तोहे बहिनी कि स्कूलो स्कूलो जाथिन कि नाय। हम कहो बहिनी हमरे कामे से अबहीं छुट्टी नाय ना, अबहीं ना जइहैं। तो उ कहत रही हम बिहान जाब पढ़े। अच्छा जाओ बहिनी फुलना, बलाइ लिहु जवन है वहू का है तीन चार दिन लागे। अरे आंटी, आप उसको जानती नहीं है, वो मतलब से काम रखती है बस। जब उसका मतलब रहता है ना तब हम लोगों से बोलती है, वरना नहीं बोलती है। उसको हम नहीं जाएंगे बुलाने। ए बिटिया, बलाइ लिहु, केतना देर लागे जवन है, सथवे जात जायु। का भवा? ठीक बा अम्मा, हम बलाइ लेबै। ठीक है, जाओ तू आपन काम करो, जात है हमरे दुइ जनी। जाओ बिटिया जाओ, मुला आपन ध्यान दिहु, ठीक है? देखो अब कॉलेज कितना चेंज हो गया, अब कितना अच्छा लगने लगा। मैं बोलती हूँ डेली चला करो कॉलेज, लेकिन आती नहीं हो तुम ना, लगता है तुम्हारा पढ़ने का मन नहीं करता है अब। अरे नहीं, ऐसी कोई बात नहीं है। मेरी मम्मी देखी आज भी कॉलेज नहीं आने दे रही थी। वो सोचती है कि मैं पढ़ूँ ना, बस सिर्फ घर का काम करूँ बस। इसलिए तो मैं आपके घर आई आज आपको बुलाने, पर आपकी मम्मी को खुद समझना चाहिए कि अभी पढ़ने लिखने की उम्र है, पढ़ लिख ले, काम तो हमेशा करना पड़ता है। अरे हाँ, ये तो बात सही है, लेकिन कौन समझाए मेरी मम्मी को जब वो नहीं समझती है तो। तो देखो अंदर में अभी कॉलेज अंतरा रोज आती है, रोज डेली अंतरा आती है, जिसको तुम्हारी मम्मी बुलाने को कह रही थी, लेकिन मैं उसके साथ नहीं रहती हूँ। अभी चलना देखना। क्यों? वो तो अपने गांव की है, उसके साथ क्यों नहीं रहती हो आप? चलो अभी देख लेना उसकी हरकत, पहले हम तुमको गार्डन में ले चलेंगे। अरे कल्लू, जानत हो, आजकल हम आई थी तो कॉलेजवा, लेकिन हम पढ़े खातिर ना आई थी, हम तोहरे खातिर आई थी कल्लू, चाहे तू समझो चाहे ना समझो हमार बात। हम कुछ कहत थोड़ी ना है कि तू पढ़े खातिर आवत हू कि हमरे खातिर आवत हू, हमहू तो तोहरे खातिर आई थी। देखत यहाँ, जब से आए है कॉलेज में, बैग धई के भाग आए है तोहरे साथे, ठीक है? हे, एक बात बताओ तू हम्मे, तू आवत हियो स्कूलवा, मतलब कॉलेजवा, और हियां गार्डनवा में चली आवत हो, और तोहरे गौंवा के अगर केहू देख ओख ली, तोहरे घरा बताई दी, तो कौन हालत होई तहार? अरे कल्लू, छोड़ा उ सब बात, जवन है, ठीक है, हम केहू डराई तोराई नाय, यतना, तू भले डराओ सबका। ए, का भैया कल्लू, इहे कुल बाकी रहि गवा, पढ़े आवत हो तू, कि हियां जवन है, घूमे आवत हो? आज चलो तू घरे, आज बड़की अम्मा से हम तुहका आज हम पिटवबो करब, ठीक है? उ तो कहो आज हम चली आयन, नाहीं तो ऐसन नहीं रोज करत हो, आए के घूमत हो, पढ़ते हो नाहीं। आज चलो, आज तहार पिटैया होए जरूर। ए नाहीं दीदी, रोज नाहीं घूमे, उ तो आज सर जी नाहीं आवा रहे हैं, क्लास नाहीं चलत रहा, सब आए घूमत रहे गार्डन में, तो हमहू चला आयन दीदी। ए नहीं, ये आज नहीं, सिर्फ आज नहीं, डेली आता है। मैं डेली देखती हूँ इसको यहीं गार्डन में। अरे चंपा, तू क्यों इतनी झूठ बोल रही है? डेली कहाँ आता है ये गार्डन में? सिर्फ आज आया है, वो भी मैं बुलाकर लाई हूँ तो। ठीक है, जाओ, जिससे बताना है बता दो, मैं किसी को नहीं डरती हूँ। ठीक है, मुझे इतनी धमकी मत दो, ठीक है? नहीं डरती हो तो अपने लिए, डरती हो तो अपने लिए। मैं आज बताऊंगी जरूर घर पे इसके, नहीं तो ये और बिगड़ जाएगा। घर वाले इतना पैसा फूंकते हैं कि मेरा बेटा पढ़ने जाता होगा और बेटा आकर यहाँ गार्डन में क्या करता है वो घर वालों को भी नहीं पता है। मुझको इतनी धमकी क्यों दे रही है? जा तू बता दे, मैं किसी से नहीं डरती हूँ, ठीक है? ना आपसे ना आपके घर वालों से। इसके घर वालों से नहीं डरती हो, इसके घर वालों से तो डरती होगी। मैं आज बताऊंगी जरूर अपनी मम्मी से, ठीक है? ये ऐसे ऐसे डेली कहता है, घर पे किसी दिन नहीं रुकता है। मम्मी बोलती है काम है आज तो भी कॉलेज भाग आता है, सिर्फ आपके लिए बस। थोड़ी ना इसको कॉलेज बुलाती हूँ, आए चाहे ना आए, ठीक है? मुझे इससे मतलब नहीं है। अरे नहीं फुलना दीदी, ऐसा कौनो बात नहीं है, हम पढ़ने आते हैं डेली, सिर्फ ये तो आज हम यहाँ पे चले आए, बस बहुत बड़ी गलती हो गई मुझसे, प्लीज घर पे मत बताना। ए, जाए दे तो कल्लू, हम एन्ने भतार काटिन से डराइत नाय, ठीक है? जाए बताए दिए, हम तोरे मम्मी से नाय डराइत ही इतना, उतना लड़ाई भरे हम काफी है। नहीं, मैं तो डरता हूँ अपनी मम्मी से, ठीक है?